भुजियावा ले ले, पकौड़िया ले ले, जौन मना कहे तौन ले ले अम्मा, खा। हे हमारी बच्चा, तोहरे पचनी का खरती बनाई ही पतोहिया, हाँ? तोहरे लोगन के खाए की चाही, मने देख ले हाल, हम तो खाते रही थी दिना भर। खाई ले हिरवा, खाई ले तोहरे तीनों जनी। अब लड़िकवा कहाँ गए हैं? तीनों मिलन का उन्हन का बुलाई दिया, खाए वाई लिए। हाँ, नाही तो। ए चाची, खाए त हमरा खाई लेबे। जानत ही हमरा बड़ी भूख खड़ी है नी। ससुरवा में ना मिलती है खाए वाई का, बनाई के बाहर रखा हुआ है नंद रानी, आन के लड़के खाए के बहाई दियती है यहाँ बाहरी से। हाँ, नाही तो। ए काकी, जानत ही है, अगर हमन के मिलल बाटे खाई के, त हमरे जरूर खाबे। कहाँ कही कि हमरे अपने हाथे से बनाएन, अपने हाथे से बनावब, त वैसे ही नहीं खाए के मिलता। ये बच्चा, लेकिन बूढ़ा त तहारी कहती रही, हमारी बिटिया बड़ी खुशी रहती है। तोहरे लोग छोट छोट पतोह होई के नहीं खुशी रहती हो, त हमारी बिटियावा कैसे खुशी रही? बूढ़ा टूढ़ा हमसे झूठ बोलली है। आवा, आवा हमरे घरे, अब देखा वन्हा हम बतइबे। अरे अम्मा, ऐसन बात ही ना, ये खाए के हमरा खाती रहन, लेकिन जानत ही नंदिया यही है, नंदियन के जानत ही, एक मिलिक छह, एक मिलिक पाँच, पूरा 11 लड़के नंदियन के, हाँ, दोनों मिलन के मिला 13 मिले हैं ये। सोचो अम्मा, अगर कौनो चिजिया बनाई हमरे एक ठू दी मन्हन का त 13 ठू अराई। हमार नंदिये ना अम्मा, एक ठू मन्हन का पेट ही नहीं भरती। वन्हन का मना कहती है कि पूरा हंडिया बटुलिया अपने आगे रख के कुल ढकुअली ढारी। त तुही बताओ अम्मा, हमरे काव खाई कि सकून से खाई? चाची, ई नाई कही थी बाटा कि नंद वंद कौनो बुरी चीज हुआ है। देखा, ये अपने पतोहिया के देख लिया, हमन के कितना खातिरदारी करती हैं। जब से आए हैं, वही दिन से हमन के देखा, ये बहिनी, बहिनी, बहिनी कही के अपने मुड़े बैठाई हैं। तो हमन के घतन नंद बना हमार नंदिया, तो काहे हमन का मुड़ा पिराए? लेकिन नाही, एक तीरी नी नाई घुसकावत हैं, लेकिन खाए के दाई अगाही अथरा लइके बैठत हैं, अथरा। जैसे लागत है बस वनही लोगन के मुंह पेट है अकेले का। हमरा निके का, हमरे तो हवा पी का जिंदा रह लिया अबे। नाही बच्चा, जानती हो, आई के अब्बा भौजाइन का सिरे तोहरही लोग बैठी रहो, साल, 2 साल, 4 साल, आ एक तिरी न घुसकावो, तो हमरो पतोहिया के बुरा लागी। लेकिन जानती है हमार पतोहिया कि तोहरे लोग सतियार बैठे वाली हव नहीं। जब से आई तो कहती, "ला भौजी हम बहार दी, ला भौजी हम माज ली।" तोहरे लोग करते रहती हो, तो हमार पतोहिया खुश बाटी। यही के नाते तोहरे लोगन के अपने पलकिया बिठाए है, बिठाए। जानती हो, एक दूसरे का मदद करे से मोहब्बत ही बाढ़ती है। उहे भयवा तोहारी, अगर तोहरे लोग ओकरे मेहररुआ के संगरिया बुरा बर्ताव करत, तो भयवा तोहरे लोगन का हित नाई रही कि नाई? हमार मोटका बहिनी, तोहारी भयवा तोहरे पर जान निछावरी करत बाटा है। काहे करती है? काहे कि तू ओकरे मेहरारू का खुश रखे हो। नहीं, आजकल का बेटाने है, मेहररुआ ना खुश है तो माई बाप के तो घर से निकारी देते हैं। सोचो, बहिन का का हालत करी है। नाही त काकी, हमरे बुढ़िया में कौनो प्रॉब्लम नहीं बाटे, रही पहले टेढ़ बेढ़, लेकिन अब सोझ बाटे, लेकिन ओका सही गलत का ना फर्क नहीं पता है। बियाह होई गा बिटियन के, अरे जवान जवान लड़का हुए वाले हैं ओकरिए, त वन्हन का भेज दे चाहे ससुरा रहा, अपने लड़कन का पालन पोषण करा, पढ़ाई लिखाई, ताकत रखे बैठाया है नहीं हरिया माँ, नहीं सोचती हैं, नहीं सोचती हैं कि अब बिटियन का बियाह होई गा त जाके अपने घरे लड़कन पड़कन पाला, कि हमन के कपारी पे आई के बैठी रही हैं। बैठे के बात ही नहीं है चाची, आई के हमन के कपारी पे तांडव करती हैं, तांडव अनहरिए। अब का बताई हमारी चाची, हमार त मना इतना कचानी बाटे, इतना कचानी बाटे कि कहिए से हमार मना कहती रहा, कहूँ भाग वागी जाई 2-4-10 दिन खातिर छुट्टी मिले। हमारी बड़की जीजी हमें लाई आई, लाई। हाँ, हमार बच्चा एक्के दरिया पर रहे रहे, तोहरे लोगन के जरा के ताई के रहा वही। वह काम करो, वह धाम करो। ये हमार बहिनी अच्छा केहू चली आई, नहीं केहू। अब 2-4-10 दिन, एक महीना यहीं रहो, जरायान हो जाई, फिर चली जायो। अबहिन जायो ना, तनिक वनहु लोगन का कसर निकल जाए दिया। जाना बैठा बैठा तूरत ही रही ना, अब तब पता चली भौजइयन के रहे और न रहे अंतर का बाटे। ए बिटिया, ए मोटका बिटिया, तोहार त छोटका भइवा फोन लगाए रहा, कहत ही रहा, "अब 4 महीना बाद हम घरे आवे वाला है अम्मा, दीदी का जाए ना दिहव, दीदी अब यहीं रही हैं।" हम कहेन, "बेटवा, तोहरे दीदी के ऊपर बाटे, कब जइहैं, कब नाई जइहैं, हम आपन घर दुआर छोड़ के रह नाई पइहैं 4 महीना।" भले 4 महीना ना रहे, लेकिन 1 महीना अपने घर से हम डोले दियबै नाई तोहरे तीनों जनी का। ये ललका दखिना, तोहरे लोगन से कही थी, तोहरे लोग कहूँ गैर नाई हुआ, हमरे बिटिया समान है दोनों जनी। हाँ, हाँ, अम्मा जानत ही हो ना, जानत ही हो ललका दखिना, जो हमार पिंड नाई छोड़ती है तो सोचा तोहार पिंड कैसे छोड़ दी है। करेक्ट जीजी। हेलो, हाँ बहिनी गुठला, हाँ खुश रहो खुश। का बात बाटा है, काहे लगाया है सबेरे सबेरे फोन? का भाई, लड़ाई हुआ था? कैसे लड़ाई हुआ था? हे जीजी, कहती बाटी कि चंपा बसंती लड़त ही अपने अम्मा से, कहती खाब नाई बनाई पाए। लड़ाई दिया, वही लड़ाई किनारे है। बूढ़ा टूढ़ा हमन का नाई लेती रही, कब सीरियस नाई लेती रही, अब वही अपने बिटियन का सीरियस लिए। जब यह टाइम का वह टाइम खाना बनाई का मिली ना, तब आई मजा। हाँ, हाँ गुठला, कुछ खाई कि नाई खाई बहिनी? तुहें तो खाई ले के चाही। हाँ, हाँ, नीक किहू, खाई लिहू। और बतावा? हमार ठीक बाटे। अइबे? कहिया अइबे? अब हमरा नाई अइबे, अइबे। हाँ, जब तक हमन का माथा गरम बाटे, तोहारी माई आ तोहारी बहिन आ जवनी बाटी हमरे दोनों सौतानी, अब अपने निक्कू भैया से कहि दिया, वहीं रहे माठा महाई। अगर हमरे पीछे परिहैं ना, तो हम इज्जत बनाई देबा घर भरिया का। नहीं, नहीं, तुम्हें छोड़ी का। तोहरा आवे के मना कहत बाटे? का बताई, अब हमरा तो पहिले तोहरे पे ध्यान नाई दिहनी, नाई तू का ढकेल लउत्यान। या बहिनी, कह दे, कह दे, चली आवा हुआ गुठली, कह दे आवा, यहीं रह 2, 4 दिन, 10 दिन, एक महीना। ये देखा चाची कहती है चली आवा, अइबू? ना अइबू? हाँ, हाँ, तोहर अम्मा तो अकेले वही जइहैं बहिनी। हाँ, अरे पतोहिया छोड़ छोड़ चली आई, पतोहिया अपने नाते नाई आई, वनही के नाते आई हुआ, जवन यहाँ आई, वो कम्माई नाई है। हमरन का मुँह पर हमन वाली, अउ ओनरे दुनो नगिनियन का मुँह पर ननका वाली, अपने बिटियवन का मुँह बिटियवन वाली। सबका खुशी करे रहती बाटी, नाई जानती है, सच्चाई के पता चली तो नहीं पछतइहैं। ठीक बाटे, त चंपा कली का बनावत ही? हाँ, हाँ, वैसे लड़िहैं, गला बजाई तो करबा करिहैं, जब तक हमरे रहन बना बना डकलुआयन, अब एक महीना नहीं बना के अपने माई खवाए सकती हैं। कह दो चली जा अपने ससुरा, जब तक अपने बिटियन का पठइहैं नाई और जब तक वहाँ दोनों नगिनियन का हमरे घर से निकरिहैं नाई, तब तक हमरे तीनों जनी आई भी नाई। और लड़का पढ़ के कवन आई हैं, वही तोहरे लोग अकेले राजपाट लइके रहा। बोल दिहा अपने अम्मा से। हाँ, और नहीं तका। रहाई दिया, तू तो गुठला के ऊपर गुस्सा निकारती, मन का कबे जाए बाटा है। देखा गुठला बहिनी, तू बुरा ना मानम, तू कुछ नहीं बोले हन। तू हमन के लिए बड़ी नीक बाटी, बस तोहरे माँ में खामी बाटा, तोहरे बहिन में, तोहरे भाई में खामी बाटा, और केहू खामी नहीं बाटा, ना बाबूजी में, ना तोहरे में। बाबूजी अइहैं ना, त कह दिहा, मन का ना मना लागत, वही तो भाग गई है वनहू। हे माई का घर भरे के यहीं बोलाइबू हो, हाँ? दूसरे घरे दुआरी। नहीं, नहीं, हमारे बच्चा दूसरे घर दुआर कहाँ हुए, हमारे घर दुआर हुए। जब तक हम जीती है ना, तब तक केहू की हिम्मत ना है कि तोरे लोगन का हमरे घर से बइलाई दिए। रहा बिंदास, देखित बाटा केकर हिम्मत होती है तोरे लोगन का बइलावे का है। मूड़ी ना फोड़ दी हम ओकर। बनावा रे खबवा, अरे खबवा बनैबू नहीं तो मुँह का जूठ कैसे लागी, कैसे जूठ लागी? तोरे लोगन के कारण ही हमार पतोहिया भाग भागी गई। हम का चाहती है, भूखे मारे चाहती है महतारी का? ये अम्मा, हमार जियरा तनिका नहीं कहती हम खाब बनाई, तनिका जियरा हमार कहता ही नहीं है। अब बिना जियरा के हम खाब बनैबा त खाब नीक नहीं बनी, त ते बादी के हम्मे बोलबे, हम्मे गरियैबे। आ तेरे सुन पनखवा, ते काहे ना बनावती है? लड़का के बहाना दियती है, लड़का रोवती है। हम रोइत नाई है नानी, हमार चिनवाटी काटती है मम्मी। कहती है रो दही जरा पूत रो। या नानी जानती नाई है मम्मी, हमार चिनवाटी काट काट रोवावती है। ए अम्मा, गलतिया अपना कई का थोपती हमन के ऊपर बाटे। और नहीं कि पतोहियन से जाए चिपक, और जाए चिपक देख पतोहिया तोरी, परछिया तोरी आरती उतरी है। नहीं तो जाए, जाए नहीं कि पतोहियन का संगरिया घुलत मिलती रही अब लिया। नइकी पतोहियन के संगरिया घुल मिली जा, पुरनकी पतोहियन का भुलाई जाओ। भुला चाहे ना भुला, वनरे खुदे भुलवाई दीहैं तुहैं। गलती अपना करिहैं, आ थोपत त हमन के ऊपर ऐसी बाटी जैसे लागत है। हमरे सदिया से गलतियाँ करत आइत है। ए महतारी, तू बड़ी चाली चलती है ना? हाँ, मानी थी हमार जियरा नहीं कहता खाबा बनावे का। मानी थी हम अपने लड़का के जबरदस्ती चुनौटी काट काट रवाई थी बाटा। लेकिन महतारी, जब तू अपने पतोहियन के गरज बैलाए यू, त खाबा त तुहैं बनावे की चाही ना। कहूँ हमन के माथे लिखा कि हमरे ई खाब बनाई बा? ना बना रे बसंतिया, ना बना, उठी जा चौकवा से। एक बात बताओ तोहरे लोग, हमारी पतोहिया चली गई, खुश किया भय रहा, हाँ? वनन का झोरा झंडी फइके किया रहा लइ जाई के बहरवा, के फइके रहा? चंपा कलिया बादारा नऊ नगिनियऊ, तू पता नाई, पता नाई हमरे घरा मा कलेस करब कब बंद करबू। अरे तुहैं, तुहैं हम जल्दी विदा करी, ते रुक जाओ। बैलाई दे, बैलाई तुहैं। हम भागब त बैलैबू, हम भगबा नाई करब। देखी देख केकरे पिछवाड़ा में बूतिया म बैलावे का। अपने, अपने बैलाई, अपने पतोहियन के त जाके पतोहियन के बलावा न रही बनैया खाबी। या त जाओ ही नहीं कि पतोहियन का गोड़े गिराओ, हाथ गोड़े जुअराओ। कहि दे चल खाब बनाई दे, मुँह का जूठ नाई लागी हमरी। अब्बे देखा, अनहरे तुहैं खुश करे खातिर बनावे लगी हैं। जाती हूँ नहीं अम्मा, जाती हूँ नहीं। हमरे खाबी नहीं बनाईब, त नहीं बनाईब, चाहे जमीन ही नहीं आसमान छितराई जाए, फटी जाए। हाँ, नहीं बनाईब। लास्ट बेरी कही थी, खबवा नहीं बनाईब, नहीं बनाईब। त फिर बादी के पछताया ना भतारा काटा उलुआ गे, तोहरे उलुआ की बादी के पछताया ना। हमरे काहे पछताए लागे ने अम्मा, जाते नहीं जा, जौन करे खोई तौन कई लिए ते। हे बनवरिया, बनवरिया रे। ए, जा बगिया दो, अबहिन घर ही वहीं जा, कह दे टेम्पू आज अम्मा बान्हे के बाटे, हमरे बहिनियन के लइ जा ससुरा पठाई आओ ससुरा। बगिया दो से कहि दे कि हमरे बहिनियन का आज बगिया दे के बाटे। जीव का जंजाल भई, कट्टिनिया कुछिनिया डैनिया नन के भगवती माई समेट लइ जाए, दरिया आँख मुने लिया अनहरिये।